जल्दी जल्दी भाग चल, नहीं केहू देख लेई ना, लफड़ा हो जाई। का हुआँ लुसुर लुसुर करत है? चल जल्दी। आवत तो हई ही, हाला यही बैगिया पकड़ा। हे सुना, तोहार हम जिंदगी भर बोझा उठावे के ठेका ले, तोहरे बैग के नहीं, समझो कि नहीं? रखा अपन बैग। इहे पहिले बताई दिहे होता त हम बैग वैग लेके अउबे ना करित। चली तुरंते सब फिर शॉपिंग करित। लइ आवा जा, चला जल्दी से, चल जल्दी जल्दी। अरे का हो कोटेदार, का हमरे मेहररुआ के लिया के जाता है? अरे यहर ओहर का ताकत हा, तोही से पूछत ही। अरे यार भैया, जात रहे टीका लगवावे भौजी के। अच्छा, हम नहीं रहे टीका लगवावे परे? तोहरे पास कहाँ टाइम ही रहा था? से बतउबो बहू एको बार। तोसे कहा दिन, तू सुनबे नहीं करता तो का करई? हे कोटेदार सुना, होश में होइ जा। तू गांव भर के खाली राशन बांटा, हाँ? ओपे ध्यान दे। हम गांव भर के मेहरारुअन के टीका लगवावे के ठीका जिन ले, समझा कि नहीं? अरे यार, का होइ गया, हम टीका लगवाए देबे जा, समाज सेवा काम आए। अरे यार, जब हम हई तो तू काहे बरे टीका लगवावे जाबे? हम जाबे ना। आ कहाँ रे, बैग वैग लेके चले जाते हैं, हाँ? पकड़ बैग, बैग लेके टीका लगवावे जाती हैं। निकल ले कोटेदार, का लखता कि मार खाऊबा? चल घरे चुपचाप। जब देखा तब इधर उधर अड़ी बड़ी करत रहतिन। कहो बनवारी। हाँ प्रधान जी, बोला। अपने गांव में कई खड़ंजा पास भवा बा? 13 ठुनो। ऐसा है, तीन ठो बनवाए दो और 10 ठिन पैसा वैसे निकलवाए ला। ऐसा है प्रधान जी, ई झोल झपाटा हमसे ना होई, समझा कि नहीं? काहे ना होई यार, तनख्वाह काहे देई तोहसे? इतने पगार में ना होई, इतना सारा झोल झाल हम करी थी और सारा मलाई तू खाता है, हाँ? ये सारा पाप हमका भोगे पड़ी, ऊपर जाबे तो। अरे यार बनवारी, ऊपर के ऊपर देखे, नीचे जब तक आ नीचे देखा, बाल बच्चा जियावे के है कि नहीं, हाँ? हाँ, तो ठीक ही है प्रधान जी। इसे कहा था कि वैसे करा नहीं, मोटका भौजी तो बहुत मरी, पैसा वैसा कमाता नहीं। आगे बढ़ेगा जिंदगी में तो कुछ उल्टा सीधा करे के पड़ी। तो उल्टा सीधा करब तो हमहू के कुछ चाही। तो लइ ले, हमें कौन बड़ी बात है यार, लइ ले 10% और का। 10% नहीं, हम और लेबै। अरे यार, तू ना करबा तो और के करी? तोका हम अपन पिए रखे ही केथा बरे। अगर हमका ना देबा ना हमार हिस्सा, तो हम पोल खोल देबै। अरे यार, पोल जिन खोला, नहीं पलटू प्रधान अब की बार प्रधान में पलट जाई। हाँ, तो यही बात पे हमार 15 करा, 15-16। तू 15 की बात करता है यार बनवारी, हम तोहका 20 देबै, हाँ, लेकिन कुल लखा हमार। हाँ, ठीक बा, चला। कहो बनवारी लाल, ये खड़ंजवा पास भवा बा? हाँ प्रधान जी, यही है। 8 फीट के खड़ंजा रहे पूरा। 8 फीट बोले तो हियाँ जौन छान बा इनकर, छाने तो हियाँ तक आई पूरा। कवन है रे? का हो प्रधान, का होत बा? काहे देखात नाहीं बा का? रतनिया होत बा तोका, खड़ंजा नापात बा? केतना नापत हा? 8 फीट। 8 फीट का है, 20 फीट नाप लेता पूरा। ए, हे सुखवा, गिट्टी एमे फेंकाई, हाँ? डामल, डामल, डामल वाला जाई, हाईवे। यार सुखे, तू तो बड़ा अमीर मनई निकला, तू अपने दुआरे को इतना देता है। हे प्रधान, हे सुना, राजा तो है ही है, केहू के नियर भिखारी थोड़ी है, केहू के पीछे पीछे घूमे थी। बे सुखवा, होत में बोले, मैं मारा गिरा की। तू का कहता है बनवारी, हमें डामल वाले हाईवे लइ जाबे? काहे खड़ंजा बिछौबे? हम नाहीं बिछवावत हई, सरकारी आय बाटे, प्रधान जी कहत हैं उहे पीछे। सुना प्रधान, तोहार दिमाग खराब का है कि खड़ंजी खड़ंजा ना बिछाई देब, समझे कि नहीं? बिछवाए दे, चला पूरा गांव आवे जावे है कि हाँ, रास्ता खोल दे। हम अपने दुआरे के ना जाए दे भाई। सरकारी काम में बाधा डाले के जुर्म जानत है सुखे? केहू के दुआरे जबरदस्ती खड़ंजा लइ जाए के जुर्म जानत है प्रधान? ई तोहार काम तो ना होई, केहू और एमे दिमाग लगाए अपन। हमका तो कहबे जिन करे सुखवा, नहीं मार होई जाई, हो समझ ले। अबे हम ड्यूटी पे ही। अबे सुखवा, काहे से वो पगलान है? अरे जेकरे खेते के बगली, घरे के सामने से रोड जात है ना, घरे के चार चांद लग जात है। ए बनवारी भैया, हमका ना चाहिए ऐसा चार चांद, समझे कि नहीं? एक ही हाईवे ना खुलवाओ अपने रास्ता में। कहो बनवारी। हाँ प्रधान जी, बोले। देश के मनई अपने अपने गांव में विकास करवावे चाहते हैं, लेकिन अपने गांव के मनई यहाँ एक विकास से दूर भागत हैं। हाँ, लागत प्रधान जी कुआं के मेढक कुएं में रहे। उनका विकास उकास ना चाहे, समझे कि नहीं? हमरे दुआरे, हमरे गांव में विकास उकास ना चाहे, हम अपन विकास कर लेबे, समझे कि नहीं? निकला हियां से। चला ठीक बा बनवारी, तीन ठो बनवावे के रहा, दुइये ठो बनवाओ, चला हियां से। चाहे बनवारी इनका काट दे। का कहा प्रधान, हमका काट दे? अरे यार, बैल बुद्धि मनई है, जब विकास नहीं चाहत है, तो तोहरे नाम वाला खड़ंजवा काटे का थे, तोहका नहीं काटे के, तू है विरोधी पार्टी। हाँ प्रधान जी, यही हमारा विरोध करवावत बाटे। और जब आई चेकिंग, तो कहे कि कामे नहीं करते प्रधान। सही कहा था। होश में बोला बनवारी भैया, नहीं तो बहुत बुरा हो जाई। चला यार बनवारी, इनके मुँहे के लागे, चला यहाँ से, चला। ससुर का नाती दिन भर खाए खाए घूमत रहत, एको काम धाम होत नहीं। और झिंगुरी काका का हाल बा? और कोटेदार, जय राम। जय राम, जय राम। का हाल चाल बा कोटेदार? बढ़िया बा। का झिंगुनी काका, कैसे तू ऊपरे ऊपरे उठावत हा? पतोहिया ना का? कोटेदार, का बताई, पतोहिया बीमार बाटे, तबे देखाते नहीं बा आजकल। और बताओ, कैसे चला? बस वैसे टहरे चले और का। का करता रे? हाँ? अरे कोटेदार के मारता ससुर के नाती, हाँ? ओनहीं किहाँ पूरा राशन वासन आवत है, हाँ? और कौनो कोटेदार बा नहीं कि ऊ कह दे, छोड़, छोड़, छोड़। ससुर के नाती, जे भलाई करे तो वही के साथे बुरा करता है, हाँ? आज तक कौनो कोटेदार न प्रधान राशन कार्ड नहीं बनाए पाए थे, हाँ? अरे तो पूछता ना ऐसे, का करे आवत अपने दुआरे? ससुर का नाती, ऐसे बात करा जात केहू से, हाँ? अपने दुआरे, दुश्मनो हो तो अपने दुआरे इज्जत दे चाही। घरवा की इज्जत ये तो ले आए बाटे। यार, हम काम से आए, समझा कि नहीं? कौने काम से आए यहाँ, बतावा। राशन बाटे, वही बतावे आए रहे, और का काका से? अरे तो फोन कइ दे कि हम घरे आउब, जरूरी बा का? अरे ससुर के नाती, आइन गए तो कौन बेजा होइ गया? अरे नेटवर्क नाहीं रहन, यही चला आए। उसे तो हम बाद में निपटब। अरे यहाँ से भाग, जा। अरे भैया कोटेदार, बुरा मत माना, लड़िका है, नादानी कइ दिया, कल हम आउब, हाँ? ठीक है। जल्दी जल्दी चल, नहीं काले की तरह ना झंटू का आई जाई ना, पकड़ ले। चलत तो है, चलत चलत हम थक गई है, हम खुदे इतना भारी है। तू इतना खुदे भारी आ, नहीं इतना हम गोदे में उठाई दे, पता चला हम गोदे में उठा लिए, एक आठी हड्डी पसली टूट जाए, तब ही नहीं पूरी जाई। भगावे से मतलब है का तो का? हे कोटेदार, हे, कहाँ? तू रोज रोज कहाँ जात रहा था कोटेदार के साथे, हाँ? चला घरे ना, हमें गोड़ हाथ तोड़ के भूसा कइ देब, समझो कि नहीं? चल घरे चुपचाप, चला घरे। आज तोहरे महतारी बाप को बुलाए के आज हम सब सौंप देबे कि तोहर बिटिया के रोज रोज कोटेदार के साथे भागी रहा था। का बतउबा, हमका तोहरे साथे रहिन के नहीं बाटे, समझा कि नहीं? हाँ, तो न रहबू तो ठीक बा, तोहरे महतारी बाप के बुलवाए के फैसला करवाए के उनका हम सौंप देई, वो ठीक रहे, लेकिन वैसे भाग जाबू तो हम फंस जाबे। कमाई धमाई एक रुपया के नहीं ना, सुबेरे संझा कही दे पिए के बस, ये रोज रोज के ड्रामा बाटे है तोहार। नहीं, तोहरा खर्चा दूसर के चलावत है ना जाना। बहुत खर्चा चलाई देत बाटा ना। हमका डाउट पहले से रहन, आज पकड़ाएंगे। कस बे लौंडे, काहे हियाँ खिंचाइन करे, हाँ? चुप रहा बाबू, ये सब तुहिन सब करावत है। अरे ससुर के नाती, हम का करावत है बे? कोटेदरवा का अपने घरवा पहुँचाया है और का? का भवा? भवा का? वह लइकन का भाग रहा है ना, वो ओकरे साथे भागत नहीं। का दुलहिन, ई का है? का सोच सुनत है हमार? का करी बाबू, एक रुपया कमाई धमाई हइये नाही बाटे इनकर, का बीती हमार जीवन इनकरे साथे? अब नहीं देता है तो कहें। कबो घुमावा टहराए लइ जाए गए नहीं कहूँ, कहूँ। नहीं, नहीं, तोका हम रोज हवाई जहाज पे घुमाई ना, बंगलौर, दिल्ली, कलकत्ता, दुबई। अरे दुलहिन, जवन होइ गया, होइ गया, चला घरे। अरे बाबू, ऐसे कैसे ना होइ गया? अब हम प्रधान के बुलाओ, फैसला होई और इनका हम छोड़ब। का दुलहिन, ले, पूरा गाँव जनवाए ले, बस होइ गया। हाँ, सही बाटे है, अब पंचायत होइ जाई, फैसला होइ जाई तो ठीक रही। कहो बनवारी भैया। हाँ प्रधान जी। जौन खड़ंजा पास भा रहन बन गवा? कहाँ बन गवा? 13 ठने में दो ठी बना बा। तो यार ओकर पैसवा काहे नहीं आई? अब हम का जानी? अरे यार तोहका पिए रखे ही, तू सब लेखा जोखा रखा। पर मैसेजवा ही नहीं है तो हम का बताई? लागत है सारे अधिकारियन सोई गए हैं का लागत बा। हाँ, पैसवा ही नहीं भेजे ना अभी तक। आ जाता ही, हाँ, होली आवत बाटे, पार्टी सार्टी होत जम के। अरे हमका गुझिया बनावे के बा। अरे प्रधान जी बर्बाद होइ गए। का बे यार, कौन तकलीफ होइ गई तोहका? अरे वो नहीं कोटेदार, अब राशन नहीं देन का? बताओ भाई, चार जूता मारब ना तो दे लगी। नहीं प्रधान जी, राशन का बात नहीं है, तो केथक बात है यार? अरे वो कोटेदार हमार मेहरारू लेके भाग गए। कहो बनवारी, अपने गांव में इतनी बड़ी होइ गई कांड, हाँ? हमका नहीं पता बा, हाँ? ये सब होई तोहरे रहते हुए। अब हम का जानी, प्रधान तू है कि हम हई? हम तो खाली नौकरी करी थी। सुना बनवारी, पूरे गांव में डुग्गी पिटवाए दे कि 2 घंटा बाद पंचायत है प्रधान के दुआरे, समझा? अब आई है पहाड़ ऊँटे के नीचे। अरे प्रधान इतना ही बा, अब आए ऊँट पहाड़ के नीचे। अरे वही वही बतिया है यार, बस होइ गया ना। ऐसा है, तू जा, थोड़ा देर बाद सबके लिए आया हियाँ, हाँ? कोटेदार कैसे ही? कोटेदार के हम बुलाओ, बहुत दिन से लखत रहे, अब हमरे लपेटे में आए हैं। ठीक बा, चलत ही प्रधान जी। सुनो, सुनो, सुनो गाँव वाले हो, सुनो, सुनो गाँव वाले हो, कोटेदार झंटू के मेहरारू के लइके भागत पकड़ा गा है, पंचायत है प्रधान के दुआरे, सबके पहुँचा। हाँ, तो पंचायत के कार्रवाई शुरू की जाए। तो झंटू, तू का कहत रहा? प्रधान जी, हमार मेहरारू लइके भगाने ने। ओ कोटेदार, बात सही है? अरे यार, तोहरे से बात करता ही। हाँ प्रधान जी, सही है। अच्छा, वाह, गलती करे है और चिल्लाते हुआ सीना जोरी करता है। अरे, तो हमार दोनों जने के जमत है, दोनों जने भाग रहे हैं, इनका नहीं जमत। अरे ससुर का नाती जैसे बहुत बड़ा तीर मार ले आना। तोहका हमारे घर उजाड़े के रहा ना। प्रधान जी कहते हैं हम एकदम व्यवहार खत्म कर देबे इनसे। व्यवहार बहुत ज्यादा रहा था का? ज्यादा रहबे करे था प्रधान जी, हम अपने उ राशन कार्ड पे के गेहूं चाउर इनका दे दी थी। कोटेदार, तू ये सब करे बरे, हाँ, राशन सब दे देत रहे, हाँ, मेहरारुअन के, हाँ, फंसावे के चक्कर में। अब पब्लिक के राशन मिलते बंद न करे। बार इनके मेहरारुआ से पूछ ले, अच्छा तू भी बतावा, तू केकरे साथे रहबो? हम इनकरे साथे ना रहबे, हम कोटेदार के साथे रहबे। मुँह बंद कइला, नहीं ठिकाई ना, काहे इज्जत घर के बहरे करतिया। प्रधान, पंचायत करा। बाबू, हम तोहका पहिले कहत रहे, गोर मेहरारू से बियाह मत करावा, गोर मेहरारू लबलबही होतिन, समझे कि नहीं? जहाँ पावत हैं बढ़िया, वहीं फाट परत हैं। तू ससुर के नाती चुप रहा पहिले। ए सुना जा, हियाँ पंचायत है, हाँ, प्रधान के घर है, हियाँ मारपीट ना होई चाहिए। हमरे मेहरारू को अगर पीटबा तो हमहू तोहका पीट देब। अबे हमार मेहरारू तोर मेहरारू कैसे? झंझट मत करा, छोड़ा, छोड़ा यहाँ से। हम तो कहते हैं प्रधान जी, दुन्नो के छुट्टी छुट्टा कराई देते। जैसे का होई? एकरा के बझाई देते। ऐसा है, पंचायत स्थगित किया जात बा, कल फिर पंचायत होई, कल फिर आवा जाओ। सबके मंजूर बा ना, कल फिर आवा जाए।